हेलो, हेलो, जाओ दादा, आधा बतिया करेन आधे कटी गए। दीदी हे दीदी, हैंड फ्री करे रहू, तोहरे सास का आवाज सुनी आज। रुक जाओ, दबाई बटनिया। ए, ये होई गई आज। बहिनी, कहूँ नेटकौर में चली जाना, बतिया हो पावत है जब। भाई मारे रहुरिया अम्मा, नेटकौर ओटकौर कुल बावन ही कहूँ ऐसने जगह घुसरे ही जहाँ नेटकौर नाई है। हाँ, घुसरी आई हो। ये बोलबू तब ना सुनब, हेलो हेलो करे ही। देखो बोली तब। ये दादा, ये जैसा आन्ही आवे। ए बुढ़ी, तनी त कलाकारी कम कर। सुन लिया तो हमरे जेरा को टकी है रे। Hello, hello, mummy. हाँ, बोली था, सुनो, हम तोहरे लगे कोनो फोन करे बिना पटान ना रहे, लेकिन बहुत जरूरी काम से करे आई। बताई दो ना जरूरी कमवा मम्मी। ओ देखो, कहा थी तोहरे लगे फोन करे बिना पटान ना है, यस सासु। हे पुष्टी, त चुप रहो, नहीं मरा डरबे। कवन जरूरी बात है दादा? चुप रहो रे अम्मा, त तब। Hello, hello. आई रे दादा, ई पुष्टी त काव खा का है रे, इतना हंसत है। सुन ली है तो जनते नाई। का करी, हंसी लागत है, ऐसा सासु ही तहार। तो के तोहरे बगले खड़ा है, कहत है ऐसा सासु ही तहार? अरे देखे, जरूरी बतिया सुन लिया थी। अरे मम्मी, हमरे मौसी के बिटिया ही कहती तहार सासु बड़ी अच्छी हैं। अरे दादा, चलो, केउ तो बड़ाई किस, हमरे पतोह बनी होत तो नीक रहा। अपन नाई नीक लागत ही, दूसरे के देखो। कलाकार बुढ़िया ही। ए, बेटी चुप। अरे दीदी, का करी, हंसिया रोक नाई पाई थे, इतना तो डरात है अपने बूढ़ा से। अब मौसी के देखो, मौसी एकदम बौरही बनी ताकत ही गुटुर गुटुर। मौसी बेचारी को नाई हिम्मत हो तो बोल दे कुछ। अरे हमार बहिनी का करी, एक दाई बोल दिए रहन तो उल्टा सीधा हम हो काहे लागी फोनो। उहे तो। पाँव नाई चुपाई मरबू तोहरे लुआर, नास बनाई काय? बहिनी क्यों नहीं बोली, बतवाओ तू। मौसी के ऊपर और हंसी लागत है। ये हो, केकरे बड़ी हंसी लागत है हमार बात सुन के? हाँ, देखियो, पूरा सुन लेती बतिया। यही ना तो कहीं तो चुपाई मारे रहो पुष्टी। ये रहा हो। अरे मम्मी, वह मौसी बिटिया वाह हुआ। और मजा लिए थी लागत है। ही आपका मजा ना लिए थी, कहा थी कि ऐसा सास हमहू मिली होती तो नीक रहा, कितना बढ़िया आवाजिया है। अरे दादा रे, अरे तनी है सुना हो, हम तो तहार मौसी बिटिया तोरे खुश कई देस। अरे मम्मी, एक ठो मोबाइलिया में फोटो धरे रहन, आपका दिखाए नी, तब से कहा थी कितनी सुंदर रही हुई है जवानी पहिया। हाँ, तब और का, पारखी मनई, पारखी मनई परख पइहे कि हम जवानी पर बहुत सुंदर रहन। देखो, बड़ी अकिलदार बिटिया देखात में लागत है, तोसे ज्यादा अकिलिया है। हाँ, और का, अपन पतोह सबका बेकार लागे नी। दीदी अपने बूढ़ा वाली बतिया एकदम दतवा बैठा के बोलत ही धीरे से, हिम्मत हो तो तेज बोल। और ऐसन कहिए तू मजा लियो कती खड़ी हो खाली। झूठ झूठ हमार बड़ाई करे ही बुढ़िया गच ही। गजब कहानी है दीदी तहार। हेलो, हेलो, कहाँ हो? तनको नेटवर्क नाई है। Hello, hello. तेरी अम्मा एकरे सामत सवार होई गा है। का करी दीदी, माफी दे, बहुत हंसी लागत है। जितना अपने सास से डराते, इतना संसार में केहू से नहीं डराते बेटा। मौसी के देखो। ए, का करी बहिनी, ऐसे बोरी बनी, ताकत पर का करी? दीदी बुढ़िया सबका डरवाए ही। अरे चुप हो जा पुष्टी, देखते रह रे, सुन लेल करत ही बतिया। Hello, hello, mummy. अब अरे दादा, कौन मेर तहार इलाका हो, तनिको नेटवर्क नाई है, एकदम से जंगल आए हुए। बाहर में तो बैठी है। तो सुनो, सुनात हो कि नाई सुनात है? सुनात है, सुनात है, जोरे बोलत है तो सुनाई काहे नाई? तू नट्टी चीर के बोली थे तब तोहरे सुनात है। तो मम्मी चीरो नट्टी। सुनो जौन कही थे, हम सराध ठाने आई। अरे पटीदारी में जितना जने रहे सबके सराध होई गा है, लेकिन हमरे अतवारवा खुए, हमरे बूढ़ा के तिथि अतवार का परत हो बुढ़ऊ का। हाँ तब मम्मी। तब का? हाँ तब मम्मी, आवे परी और का? अरे बपई जाए के परी। ससुरारी जाए से तो ना डरा है। बेटी चुपाई मार ले, तही जाके दिखाई दे, ना घाय गई तो कहे का। अच्छा नहीं बोला, बोल। मौसी, हे मौसी। अरे रहा दे मौसी, उसे ना बोला, सोचत है कुछ। अम्मा, हे अम्मा, का सोचत है रे? मौसी? हाँ बहिनी पुइटा, का बोलाई हो कुछ? नी जो छला तू बोलाई हो? जब तोरे के नहीं आई त अम्मा का सोचत रहे रे? नहीं कुछ नहीं, तोरे बूढ़ा बारे में सोचत रहन दादा, गजब है। पुइटी दिया कैसा जब हमरे बूढ़ा से बतुआब, तो ये हमरे बगले बैठ के ऐसे गुटुर गुटुर बूढ़ा के बारे में सोचैली। ये हाल हमरे अम्मू के ना होई जा, जब हम कहूँ ऐसे सास पाए जाए तोरे घर देवी। तो होई तो जाबे करी, नहीं बहिन तो। का हंसत हो कि तो फोन काट दो कि तो वहरे बतवा जो बैठा हुआ है। लगाए फोन हमरे लगे वहर काय का बतवा थी। अरे बाप, डाइन अस। के हो, के डाइन वाइन कहा था? के का कहा था हो? अरे बापा, हम कौन कौन बहाना मारी, पुइटे चुपाई मार ले। अच्छा दीदी, नहीं बोला, बतवा ले, बतवा ले, मारे देख के जब तहार ये हाल है, अच्छा बतवा ले, नहीं बोला। बहिनी रह दे, थोड़ी देर चुप रहो, बतवा ले रे बहिनी। मौसी सही कहा थे, तोरे घर चुप्पे रहे, खाए रहे। हेलो, हेलो, हाँ बोला मम्मी। अगो दादा, घंटा भर से तुसे ठीक से बात नहीं हो पावत है, मने तनिको भर नेटवर्क नहीं रहत तोरे यहाँ हो। आज कान कहाँ से लगाइबो किहन, तो मने साफ बात नहीं होत, खिचिर खिचिर करत है। ठीक है, नहीं नेटवर्क रहा, कम से कम ढंग से सुनत तो नहीं हो पूरी बात। सही। हेलो, हेलो, सुनत हो? हाँ मम्मी, सुनी था। दीदी हे, अपने बूढ़ा से कह दे, अपने बहिनी के ले आई। हे चल दीदी, हमहू के अपने घरे। तो कहती हो तोरे मौसी बिटिया तनी तनी सुनान, कान को कहती लिहे चल अपने घरे। मम्मी कहती बा दीदी, हमहू के लिहे चलो अपने घरे। अरे लई आओ, का हमहू देख ली। तहार बड़ाई कह दिए, ई ना है नाते कहती लई आओ। सुनो हो तिथिया भुलायो ना, तोरवा खुआ तिथिया। हाँ, हाँ, जानी तो बाटी, हूँ सबके सराध ही रहा। सब अम्मा मेहनते सराध नाई की हमरे नैहरे कि ये सब भीमड़ के बियाह भा है। हाँ, तो हमरे पटीदारी भर मा नाई केहू क बियाह भवा, हमरे होई, जाने रहा तार का तिथिया है, गने सौदाई तो हम सब परत है, देखो भुलाओ लाओ ना, और लिया अपने मौसी के बिटिया का जब कहती बा आवे का। अच्छा ठीक है मम्मी, लिहे अइबे। हाँ, तो धरो हम इंतजाम करे खाए। अच्छा ठीक, अच्छा मम्मी नमस्ते। जियो, सुखी रहो दादा। बोलो, अब काहे नहीं बोलत हू, चुपाई मारे ही। जब तक बूढ़ा से बतवाने तब तक ही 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 लगाए रही गा। का करी दीदी, हमें तो सबसे ज्यादा हँसी लागत रहा मौसी का देखी का। बेटी, अरे तैयारी बनाइ ले रही, बूढ़ा का तो बड़ाई कइ दिए, मारे खुशी कमात नहीं, कहती लई आए अपने मौसी के बिटिया का। चल दीदी चल, हमहू देख लेबा कि हरहट मक्कार लड़ाकू सास कैसन होत ही, एक्सपीरियंस होइ जाई हमरो। सही कहे रही बेटी, तोरे बड़ा दिमाग है, जाती बा ट्रेनिंग लिया हुआ है, कहती एक्सपीरियंस होइ जाई, सही मा तोरे एक्सपीरियंस होइ जाई रिया है। बहिनी जाए तो संभाल के रहे, टेंट टपाट ना बूढ़ा से कुछ बोले जाए, बहिनी पुइटा। तो मौसी जैसे दीदी का सिखाए रहे, ऐसे हमहू के सिखावत है। अरे अम्मा नाई जानते, जानी के पोहिटी जाती बा कि हमहू का ऐसे टेंट टपाट सासू मिल जइहैं तो देखी दीदी होती कैसे निबाहत ही अपने ससुरारी मा, तो इहो जाई ऐसे अपने बूढ़ा के साथे निबाही। बहुत होशियारी बा बाऊ पोहिटी। ये तो बहिनी कपड़ा लत्ता ढेर लैला ना आई ही, का जाबो बहिन वो दीदी की अपने? कपड़ा लत्ता का ढेर लाई रे मौसी, जब रहबे ना किया दुइये तीन सेट हमरे है। अरे तो का भरिया, तो हमार लिहे चल, जितना सुटवा है यहाँ पहिनी था, लिहे चल हमार सुटवा कुल वहीं पहिने, कहाँ हमरे बूढ़ा जानत ही कि हमार हो कि केकर हुआ। जब हम जात हई तो सड़िया पहिनी ला अपने बूढ़ा के डर के नाते, तो हो हमारे को समीज सलवार नाई चिन्हत ही, ले चले वहीं पहिने। हमरे वाला पहिने क्यों नहीं जान पाई वहाँ। हाँ बहिनी, जुगुर छल्ला दीदी का अपने लिहे जाओ कुल सूट वहीं पहिने, ये वहाँ सड़िया पहिने ली। ए दीदी तो डर लागत है, कहूँ जीजा पिछोड़ होई के बैठी रही तो तोका ना जान जाए। बड़ा दिमाग है रे अम्मा, माने के परी एकरे।